सब भाई के राम राम, हर हर महादेव भैया। तो भैया जे भी लाइव में हो, देखत हो वीडियो, जुड़ जाए। आप सबकर करण राय जौनपुरिया चैनल में बहुत बहुत स्वागत हो भैया। गांव का नज़ारा देखावत हिला और आज आल ही अपने खेत के तरफ। भैया एक ठे वीडियो सोशल मीडिया पे खूब वायरल होत रहल, आप सब वो वीडियो देखे भी होइहैं। ओमन एक ठे लेडीज खूब ऊख चूहत है। वो महारानी ऊख चूहत है ना, सबके कहत हईन कि आप लोगों ने तो कभी गन्ना नहीं चूसा होगा। उन्हें बताए देवल जाए भैया कि हमने गांव में रोज गन्ना चूहेली। भैया गांव का नज़ारा बहुत मस्त हुआ। अगर हम सामने के कैमरा से आप सबके देखाई तो गेहूं का फसल मतलब कि बोआई होइ चुकल हो, सबकर बड़ा बड़ा होइ गयल हो और पानी सबकर भरात हो। और ये आलू हउआ। और देखा, चकरोट साफ करे के कुल लड़कन के ठीका मिलल ह। का बच्ची, कै रुपया मिलला? 1 रुपया। कै रुपया मिलला? 10 रुपया। सही सही बताऊ। 10। तो देखा था भैया, ई सब कहत हन कि 10 रुपया मिलला। ई देखा छोटका लड़की, तोहा कै रुपया मिलला हो? देखा, यहाँ बहुत लड़का हन, कुल लड़की हइन। हाय कह दे सबके, हाय। हाय, केहू ही ना बा। तो देखात ना, बाकी बाद में बहुत सब लोग देखिहैं। तो भैया, गांव का नज़ारा है, गांव में बहुत ही बेहतर मौसम हउआ और ठंडी के मौसम सब जनता है। कुल लड़का ई छोटवार हन, बकरिन के घास करे लेके आए हन ना। बकरी घास करे आल हऊ ना सब जने? हाँ। कै रुपया मिलाला घरे से? 10। हाई छोटकी, कै रुपया मिलाला हो? 10। हाँ? तो भैया, लड़कन के देखा था कि लड़का बहुत खुश हन और लड़की भी बहुत खुश हन। तो गांव का नज़ारा बहुत ही खूबसूरत है। और लड़कन के भी बहुत अच्छा लगा था ये सब वीडियो। तो भैया, जे जे लाइव में जुड़ल हो, सब लोग आई जाए और बढ़िया बढ़िया कमेंट करल जाए। देख ला, गाँव का हमरे लड़का लड़की सब कितना मेहनत करत हन। चकरोट हुए, चकरोट पे घास करत हन और अपने अपने बकरिन के खियइहैं न हो। तू सब काहे घास खियावलू? तो का खियाई? उन्होंने के सब्जी रोटी खिया सकलू ना। देखत है यार, सब्जी रोटी खियाबू ना तो उन्हें जल्दी बढ़िहैं। नहीं। सही मो? देख। अब देख कन्नवा देख। आवत धौ। के हऊ? कन्नवा। सब जने आपन आपन नाम बतावा। के बतावा भाई? सबसे पहले तू आपन नाम बतावा, तोहार का नाम हो? रचना। पूरा नाम बतावा। ठीक है। तोहार? बस रचना। और इनकर नाम? शिवकन्या। और इनकर नाम? रागनी। और इनकर नाम? अनन्या। तो भैया, चार लड़की जुड़ल हैं साथ में और खेते का ई सब भाई बड़ा चोर है। हमरे खेते में जाके ना आलू चुराई लेके जालिन। हाँ, हम तोर खेते में ना जाई। अरे कौन हो? उ ननियौर एक लड़की है भैया, बड़ा हरामी हो, मनबढ़ लड़की लौकात हो। लगत हो कि ननियौरे में खात खात एकदम अथुआ हो गइल हो। अरे! मार दे। तू कै में पढ़ालू हो? दू में। और एन? दू में। और ओन? कम नहीं। न दू। आड़ी वाली में, आड़ी वाली में। दू में। आड़ी वाली में। दू में। आड़ी दू के पहाड़ा सुनावा, जे दू में पढ़त हो। हम सुनावा। हम चार को सुनाई। सुनावा। हम छह तक ले। बस छवा तक? तोहर सबके तो कम से कम 20 तक का पहाड़ा इन्हें सबके आवे के चाहिए। भैया, ई सब हमार तरफ गलती ना हो। ई समझ ला ना, स्कूल का मास्टर का गलती है हो। प्राइमरी स्कूल में 70,000, 75,000 पेमेंट ले लेन और स्कूल में लड़कन के अइहें तो स्वेटर बुनिहें, मोबाइल चलइहें, ये सब करे लेन। अगर ई सबके पढ़ावा तो कम से कम 15 से 20 तक पहाड़ा ई सबके ए समय आवक चाहला, जे 4 में 5 में पढ़त हो। हाँ, दे दे, घास करत है। गाना गावा हो, केकरे गाना आवाला? इनके आवाला। नहीं, नहीं, नहीं। यार, रोज गावल, रोज गावल। तनी आज बढ़िया के सुनावा। नहीं। गाना गाई। मैं जाते ना। आवत ही लब्बा। सुपर नहीं। कविता जौनपुरी। का हो भाभी, का हाल चाल हो? भाभी, चैनल में आपका बहुत बहुत स्वागत हो। अगर हऊ त कमेंट करा, और जे भी भाई लाइव वीडियो में जुड़ चुकल हो, कमेंट करा। त लड़कन से बातचीत करत रहे भैया, त आप लोग से बातचीत ना कर पाए है, ओकरे लिए सॉरी। आवा। त कुल लड़का और लड़की काफी खुश थन। और गांव में जानत है, इसमें बहुत ठंडा मौसम है और बहुत बढ़िया भी मौसम त रहे के चाहिए, इतना ठंडी भी लगब जरूरी है, काहे से कि खेत में गेहूं, सरसों, ये सब अगर इतना ठंडा मौसम न रही त अच्छा न रही। सुपर भाई सॉरी। कविता जी, सॉरी क्यों बोल रही हैं आप? सॉरी तो हम लोग को बोलना चाहिए कि आपके साथ में वीडियो बनाए, लेकिन आपके साथ में मतलब वो भैया बबलू भैया और संजय आपको वीडियो सेंड नहीं कर पाए। तो गाँवपुर के यह नज़ारा हो भैया, बहुत ही बेहतर नज़ारा हो। सरसों के फूल इसमें बहुत ही बढ़िया हो, बहुत ही मस्त हो। आप सब खूबसूरत नज़ारा देख सकत हैं। कविता भाभी, अगर आप लाइव में जुड़ल हैं तो कमेंट करत रहा। आपसे फोन के जरिए तो बात ना हो सकत, कम से कम कमेंट के जरिए ही आपसे बातचीत हो जाए। कोई बात नहीं भाई, ठीक है, लेकिन हमें मतलब आपसे कहने में भी शर्म थोड़ा लगता है और हम खुद शर्मिंदा हैं कि आपके साथ में वीडियो हम लोग बनाए और आपको हम वीडियो दे नहीं पाए। और अगर आपका मोबाइल नंबर होता तो मैं उसी समय आपको वीडियो सेंड कर दिया होता, और बबलू भाई का नंबर था इसलिए हमने बबलू भाई को नंबर दिया। तो भैया, ये आम बगीचा हो और यहाँ हमने कई वीडियो भी बनाए रहे, आप सबके दिखाए भी रहे वीडियो में। बहुत खूबसूरत मतलब बगीचा हो। गर्मी के समय में करीब 8-10 लड़का तो समझ ल कि हमेशा यहाँ रहलेन, पेड़ के देख रेख में नहीं, बल्कि आम बीने के चक्कर में। हाँ कविता भाभी, ऊ कब्बक ले आई, लेकिन चूही ना पावत ही ला वहीं। भैया लोगन कमेंट करल करा और वीडियो के लाइक कइ दे जज्जा। आप सबके गांव के एकदम खूबसूरत नज़ारा देखावत हिला। सरसों तो इस समय गजब के फूलत और फरत दोनों हो। कविता जी, आपके घर पे कल आने वाले हैं, बबलू जी आपसे बात किए कि नहीं? कविता जी अगर लाइव में जुड़ी हैं तो प्लीज कमेंट करिए। और धीरे धीरे भैया शाम का ढलक मतलब करीब आई गल हुआ। हाँ, आज मिले थे, आपसे कुछ बोले थे। कि वीडियो कब बनाना है, कब नहीं। अगर समय हो तो हम लोग कल आने के लिए सोच रहे थे बबलू भैया के घर पे, तो आप भी आइए और साथ में मिल के वीडियो बनाते हैं। आपका क्या विचार है, कमेंट में ज़रूर बताइए। बाकी भैया, गाँवपुर का नज़ारा तो आप देख ही रहे हैं। हाँ, आज मिले थे। लाइक कर दीजिए कविता जी। और अभी हम जो बच्चे थे, उन लोगों से भी मिलवा रहे हैं और काफ़ी एक्साइटेड वो बच्चे हैं, बहुत ही एनर्जेटिक बच्चे हैं। कविता जी, आप कमेंट करके ज़रूर बताइए कि कल हम लोग आए हैं, आप साथ में वीडियो बनाए। हाँ, तो कुछ टेक्निकल प्रॉब्लम की वजह से, नेटवर्क के प्रॉब्लम की वजह से। हाँ, तो ये बच्ची आपको लाइव वीडियो में एक गाना सुनाने वाली है, तो ठीक है बाबू। हाँ, गाना सुनाओ, इधर आओ। पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक खेलता हूँ। यादव जी की बेटी हूँ, चप्पल चप्पल देती हूँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कौनो भक्ति गाना सुनावा, देशभक्ति गाना ना याद हो? अच्छा। कविता सुनावा, कविता। कविता के के आवाला? कोई के ना आवत। हम क्या बोला? जेके आवत हो सुनावा। मछली जल की रानी है, जिसका जिसका पानी है, पानी लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, पानी में डालो बच जाएगी। तो भैया, आप सबको अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। अरे, अरे रुका भैया।